ठीक है। अब की तोहरे प्रत्याशी का हाल रही हो? ठीक है, अब एकदम हारा। अरे चुप रह, चुप रह, चुप रह भैया। हमरे समधी आइ गए। अच्छा, अच्छा। अनूप प्रत्याशी रहे। अच्छा, रिश्तेदार। नमस्कार भैया, नमस्कार। और ठीक है भैया? और ठीक है भैया। यार जानता है? हाँ। यार मंत्री जी के अब की हुआ चुनाव। अरे तो मंत्री जी तो 1.5 लाख वोट से कहीं हम जीतत ही। हाँ, 1.5 लाख से जीतत रहेन, यही बरे हारी गए। अरे? एह बरे की 1,20,000 कुल वोटर रहे हैं। उनके कार्यकर्ता तो कहाँ 1.5 लाख से नेताजी जीतत हैं, 1.5 लाख से, 1.5 लाख वोट से जीतत रहेन। अरे यार, कैसे? 1,20,000 वोटर रहे हैं हुआँ भैया, और 1.5 लाख से उनके कार्यकर्ता पहले जिताए हैं, तो उनका हारे के रहबे भा ना। धोखा होइ जात है भैया, हमहू ऐसे धोखा खाए। हाँ, धोखा होइ जात है। ढेर जने, लेकिन वोट देहन नहीं केहू, बहुत कर्जा होइ गा, बहुत खर्च किहे हम। हाँ। हाँ, हाँ, हम तो समझे। खेत बेच जाए वोट लड़े बरे जौन है चुनाव। हाँ, तो और का, इहे होबे करता है। और का? अरे, टेवत ही यह तरह, ए सारे टेवत ही यह तरह कहा थी कि बनिन का विधायक? कहा थी कि तू अबहिने बन गया है। हाँ, हाँ। अब तो सर्टिफिकेट खाली ले का है, बस तू विधायक बन गया है। अब बड़ी चालाक जनता हो गया है। बहुत चतुर जनता है। हाँ। और का? ऐसे नहीं ना। सब काम करे के चाहिए। हाँ। जाने भैया? ठीक है, वो ठीक है। हाँ, हाँ। चलत ही, जात ही, तई को नहीं किया, भाई मुलाकात करब, हाँ, फिर। हाँ, संझा की। नरवा नहीं बांधे रहे आते के। नहीं, नहीं, बांध ले, बांध ले, बांध ले। बांध ले। हाँ, ढिला गया। बतला है मैं। नहीं, नहीं। ये नहीं, रिश्तेदार के हेरत हेरत आए हैं, आए रहे घरे इनसे। हाँ, पता हाँ। लाग यही उसरा मुगा। अरे, ये तो खेत रखावत है बेचारे। अच्छा। सवेरे संझा। ठीक है। हाँ, हाँ, ठीक है, फिर मुलाकात हो यहाँ भैया। नमस्कार, नमस्कार।